अरे महारानी, चाय दे दो, कम से कम कुछ और दे दो यहीं पर। अरे हम का देई, कलिया नमकीन लाए रहन तो ओका सुखे लेके चला गएन, बड़ा वाला चिप्स लाए रहन तो ओका कलुआ लेके चला गवा, और हम रात के दारू लेके आए रहन तो दुनहौ लोग नमकीन और चिप्स लेके हमरे लगे चला आएन। तू तो कहा थो कि हम दारू नाही पियत हैं। अरे तो हम सुखवा खातिर लाए रहन, ना कि अपने पिए के खातिर। तुम जितना गलत समझती हो हमें, मैं उतना नहीं हूँ, कहीं उससे भी ज्यादा हूँ। कहो भौजी, बनवारी भैया शराब पियत हैं, तू काहे नहीं बोलती हो? अरे आ गया सारे सुखवा सनिच्चर, अरे बोलत तो हैं बे, अब कैसे बोलिहैं? का सही मा? अरे तब का सारे, कब से हमार दिमाग चाटे पड़ी बाटिन, कहत बाटिन ओकरे कीड़ा पड़ी आए, जौन हमरे आदमी के दारू पियावत है और जे बनवारी के साथ हमेशा रहत है। अरे बनवारी भैया, जूता मारत हो वो भी भेई के। ए समझत बाटेन हम कुछ जानत नाही है। अबे कलिया समवा के ए दारू पी के आइ गए। तब हम इनसे कहे, "का हो फिर आइयो दारू पी के?" तो ए का कहत बाटेन, "के हो तू?" तब इनसे हम कहे कि भुलाइ गयो हमें, तो का कहत बाटेन, "अरे दारू शराब तो हर एक गम भुला देता है, तो तुम कौन खेत की मूली हो?" बतावा, इनके ई सब बात बोले चाही? अरे ए भौजी, अरे खतरा से खेलब तो बनवारी भैया के कामे है। अरे का बताई सुखे भैया, इनके तो हम 52 दइया समझाए हो कि दारू शराब बहुते खराब चीज है, धीरे धीरे इंसान के मार देत है। अरे तो हमही के मारे के कौन सा जल्दी है? तू हव एक नंबर के अइबहा। अच्छा, तो हम अइबहा हैं? हाँ, तब का? अरे तो एकर मतलब ई सुखे तो महा अइबहा है। अरे यार बनवारी, अब भाई साहब, अब मियाँ बीवी में बातचीत होत है तो बिचवा में हमें कहाँ से घसीटत हो भैया? अरे हम तो मान लियो कि एक ही शीशी पियत है, ई सुखवा सार तो दो शीशी पियत है। कहो सुखे भैया, ई बताओ हमका कि तू दारू काहे पियत हो? अरे भौजी, अरे हम तो ई मारी पियत रहन कि हमार शादी टूट गए रहा। हमका ई बताओ कि शादी काहे टूट गए रहा? अरे हम तो बहुत दारू पियत रहन न, एह लिए। तो मतलब इन एक नंबरी हैं और तू 10। हाँ तब का, अरे ये सुखे किसी से कम थोड़ी ना है। हाथ पैर में तो दम नहीं, बात कर रहे हैं ऊंची ऊंची। आओ बनवारी भैया, यही बात पे निपट लियो। अगर तैं हमसे बजबे न, एक दइया पटकब, नौ घुमड़ैया खाबे का जान लिहे। अगर तोहरे अंदर हिम्मत होए न, तो सिर्फ अंगुरिया छुआ के देखो। अबे का कह लेबे तैं, ई बताओ तो हमें। कायदे में हमसे बात कियो, एका बता दे रहे हैं बनवारी भैया। ई तो नाही हुई सकत है। अरे तो जान लिहो। अरे नाही, हमहू तो बताओ, का कह लेबो तू? अरे ई बात न भुलाओ बनवारी भैया कि पड़ोसी ही पड़ोसी के काम आवत है। अरे यही जान लियो कि अगर घर में आग लागत है तो पड़ोसी पहले दौड़त है बल्टी लोटा लेके। अरे त अगियो तो पड़ोसी लगावत है तो दौड़ी के? का तोहरे दुन्हाव जने के देवरान जेठान के नैया घाटा बड़ा रहत है हमेशा। मारे हो जीव कच्चा कइके रख दियो हो दुन्हाव जने। अरे तुम जानती नहीं हो, ये है साला बहुत बड़ा हरामखोर। लेकिन भैया बनवारी तोहसे कम। नाही तै हमके ई बताओ कि तै हमरे घरे का करे आए है, ई बताओ हमके तो। अरे बनवारी भैया, गर्मी बहुत पड़त रहा तो आए रहन हवा खाए। हवा तो नाही, लेकिन अगर तै जूता लात खाए खोए तो बताओ। देखा बनवारी भैया, ओका तुहिन खाए लियो, हमार तो इरादा बदल गवा। भगवान कसम खा के कहता हूँ सुखे, मारूंगा कम और लतियाऊंगा तुमको ज्यादा। अरे भौजी, देखो इनको, कितना बढ़ बढ़ के बातें कर रहे हैं। अरे सुखे भैया, हमके मत दिखावा, इनके तो हम बीसन साल से देखत देखत अघाए गए। अरे भौजी, तोहके हम का बताई, इन ये मेर के आदमी बाटेन न, इनके दूसरे के खुशी से खुशी नाही मिलत है। जब दूसर केहू दुख में रही न, तब इनके बहुत खुशी मिलत है। अरे इतना ऐसे हैं ए सुखे भैया। हे भगवान, जब अकिल बटत रहा तो का करत रहो तू? तोहरे साथे साथ फेरा लेत रहन हम। उगल दियो, उगल दियो जहर। हे महारानी, अब हम का बताएं, अगर हम कोई बात बोल दे तो बोलती हो कि जहर बोलते हैं, और अगर ना बोले तो बोलती हो कि माहुर खा के बैठे हैं। अब हम करें तो क्या करें, फुर्सत तो कोनो में नाही है। तोहार तो कमवई वैसे ही है। जब हमार कमवई वैसे ही है तो तू रहो यहीं पे, हम चलित है। अरे कहाँ चलियो? जहन्नम में। अरे चाहे जहाँ जाओ, लेकिन बर्तन माजे के बाद। अरे ई बर्तन वर्तन न बनवारी ना मजिहैं। अगर हमसे ज्यादा जबरदस्ती करबो न तो बर्तन वर्तन सब फोर फार के एकदम धुरमुस कर देबे का, जान लियो। अगर तू बर्तनवा फोर के अगर धुरमुस कर देबो न तो हम तोहे फोर के धुरमुस कर देब। देखो, अगर तुम औरत हो तो मर्यादा में बात करो, का हम बताई दे रहे हैं। जब देखो तब 100 में से 100% बोलते हो झूठ और बनते हो मर्यादा पुरुषोत्तम। अरे हम कब झूठ बोल देहन हो? अरे तू हमका ई बताओ कि अगले महीना हमका कहत रहो कि तोहका हम कतौ लिया के चलब घुमावे, यहाँ पे गर्मी बहुत है, लिया के काहे नहीं गए? अरे तोहके तो लेके गवा रहन हम। अरे कहाँ गए रहा हमके लइके? इतना बड़ा झूठ बोलबो हमसे? अरे तोहके पहले हम यूनियन बैंक में लइके रहन, फिर बैंक ऑफ बड़ौदा में लइके रहन, फिर एचडीएफसी बैंक में लइके रहन, फिर एफसीआई बैंक में तोहके हम लइके गए रहन। अरे चार पांच जगह तो तोहके हम लइके गए रहन। अरे तू तो कहत रहा कि हमके कहीं ठंडी जगह पे लेके चलबा। अरे तीनों चारों बैंक में तो एसी लगा रहत है, अरे वही में तो ठंडा रहत है, यही के मारे तो तोहके हम लेके गए रहन। अरे हम तो सोचत रहन कि तू तो हमका जम्मू कश्मीर लेके चलबा, वहीं ठंडी ज्यादा पड़त, हम तो सोचे वहीं हमके घुमावे टहरावे लेके चलबा। अरे इतना बजट नाही है बनवारी के पास। देखा बनवारी जितना कहें उतना करें। बनवारी जितना कहत है जान लियो उतना जरूर करत है, चाहे गटई कट जाए। ए सुखे। तू तो ओकरे बेचारे के हमेशा पीछे पड़ा रहत हो। तू बोला न बीच में, हम बताई देत हैं, तू अबे एकर सारे का हाल नाही जानत हो। कलिया एके सारे के बीसन मिला मिल के कूटेन है, यहीं बीच रोडिये पे, जैसे चूरा। अरे ई का है? अरे ई सार ग रहा चंदा मांगे। अरे त एम्मा पीटे पाटे वाली कौन सा बात बा? अरे तू ना जनतू इनका, जोने खिया एन ग रहन चंदा मांगे, ओकरे मेहररुआ के नाव रहा चंदा। उ मनैया रहा उल्टी खोपड़ी के, और जब एन बोलेन ओकरे मुहारी के लगे कि हमके चंदा दे दे, बस उ इतने में मिल के कूट दिहस इनका। बतावा, इतनी छोटी छोटी बात पे मार दिहन, उनहु कमीनऊ के कुछ और नाम नाही मिला रहन। अरे हम ता कहत बाटी इनहु कमीनऊ के कतौ और कोनो घर नाही मिला रहा चंदा मांगे के। अरे त ए जानत थोड़ी ना रहा होइहैं कि ओकरे मेहररुओ के नाम चंदा है। अरे तो खाए मार, जब जानत नाही है तो खाए मार, वैसे तो बहुत बड़ा ज्ञाता बनत है। अपना जब पिटाई लगत है तो बत्तिये गुल्ल होइ जात है इनकर। अरे यार तोहरे खिया तो आवे गुनाह है यार, बतावा हम आई था आधा एक घंटा के लिए, इतना बेइज्जती कर देत हो हमार तू। कभी कभी तो हम सोचत सोचत एकदम परेशान होइ जाइत है कि ऊपर वाले हमका बेइज्जत करे बिना पैदा किए हैं। अरे बेइज्जती होत है उनकर जेकर इज्जत होत है। अरे इज्जत तो होत है उनकर जेकर हित व्यवहारिक इज्जतदार होत है। अरे तोहरे तो हित व्यवहारिक है लाखैरा। अरे तोहसे ज्यादा तो हम हित व्यवहारिक केहू के नाही समझिते बनवारी भैया। का कहत है? अरे हाँ बनवारी भैया, तोहार जबनिया तो बहुत कठोर है, लेकिन तुम दिल से बहुत ही ज्यादा नरम हो। अरे सीखो, सीखो इस सुखे भैया से कुछ। अरे ये झिनकुआ के अम्मा, अरे तू समझत नाही हो एकर बात। ई जैसे ऊपर से दिखत है ना, ई अंदर से वैसे ही नाही है। अरे बनवारी भैया, अगर तू कहो तो हनुमान जी के नैया हमहू सिनवा फाड़ के दिखाई दे तोहके। अब लेकिन मैं क्या करूं, ये पॉसिबल नहीं है।